बाबुलवा, जब हमार मर्दा नाहीं रहत घर में, त और हमार दिदवा नाहीं घर में लागत है। ई दुआरिया मना काल ऐसे बैठी रही और उनका रास्ता निहारी, अबहीं तक अइबो नाहीं करिन। हमें लागत बाटे हमें फोन लगावे के परी। ए गुठला, का फोन लगाइबो जब हम आई गएन? देखा, वैसन मर्द चाही, नाव लिहन के हाजिर होइ गइन। आई गइन हमार करिया। छाती के लगे रहिए, ताबीज बना लूं तने है। अब लगाओ छाती के लगे, देखी तो कैसे छाती के लगे लगाए पावत हिउ। ताबीज बनाए के हमरे बेटवा का गटई में डालिए, भतार काटाओ। ई का छोटू जी, ई का देखी था हम? गुठला, हम का करी, बहुत मजबूर है। इहे जौन हमार महतारी कराई लिए, काउ कही तुमसे? काउ कही काउ? आ तुहे कहे के परी, ई के हुआ? ई केका तू लेके चला आया है? आ? के हुआ ई? गुठला, ई तोहर सौतन हुए, सौतन। हम इनसे बियाह कइ लिहे हन। ये अम्मा जबरदस्ती दोनों जने के बियाह कराई दीसी। न चाहते हुए भी हमार मेहरारू बन गई, जैसे तू हमार मेहरारू, ऐसे ही हमार मेहरारू बन गई। ए भगवानवा, ता काउ लिखे है रे हमरे करमवा में? ऐसे बढ़िया हमें धरतिया से उठाई लेक चाही, पर इतना पहाड़ हमरे ऊपर नाहीं तूरे के रहा, नाहीं तूरे के रहा दादा। हे धरती माता, जैसे अपना धरतिया फाट गया रहा, समाई गया रही, वैसे आज फाड़ दिया हमरे कत्ती। हम वो समाई जाए तोहरे गोद में बैठ के यहाँ से चली जाए, हमें छुट्टी मिल जाए दिन दुनिया से। दिन दुनिया के ऊपर से तो भरोसा मिटी गया रहा। आज अपने मर्दों के ऊपर से भरोसा उठ गए, उठ गए। सीता मैया, ले चलो हमें, ले चलो। छोटू, हम तुम्हें अपन पति ही नहीं, अपन प्यार समझत है ना, अपन पूरा दुनिया समझत है, लेकिन मारे हमार पूरा दुनिया उजाड़ के धई दिया, दुनिया उजाड़ के धई दिया। जा छोटू, तुम्हें ऐसा नहीं करे का, इतना बड़ा हमें धोखा नहीं दिया करा, नहीं देखना छोटू। गुठला, गुस्सा हो ना, तुम्हें नहीं पता हमरे साथे का बा है। जबरदस्ती हमार बियाह कराई गा है, ये अम्मा हमार जबरदस्ती हमसे ई लड़के से बियाह कराइसी, हमार तनको मन नाहीं रहा बियाह करे। हम तोहरे अलावा केहू दिया का केहू ताक नहीं सकी था नजर उठाए कर। तू हमरे रगों रगों में बसी हो, दिलो जान में बसी हो, तोहरे हम बिना नाहीं रह पाई गुठला। या गुठला, हमें समझे कोशिश करो, हमरे साथे अन्याय भा अन्याय, तू हमरे साथे अन्याय ना कराओ गुठला, अन्याय ना कराओ। हटो, भागो रस्तावा में की। हमरा नौकी दुल्हनिया के घर पर भी सोए जात बाटे। तोहर मुंह कपार देख के ना, थोपड़ा देख के ई शुभ काम नाहीं हुई। भागो, अपने बिटिया का बुलाई, आरती वारती उतारे। अलाई चले अंदर, परवेश करा हमरे पतहिया के, नौकी पतहिया के, प्यारी पतहिया के। हटो तू, भागो, मुलच्छिनिया। अम्मा, काहे तू हमरे सबके जिंदगी के साथ खेला थी? ऐसे तोहरे साथ क्यों खेला था? तुहे नीक लागी, बताओ? कौन मेर लागी? मारे तू हमरे पति के साथ छुड़वाई दिया तो बाटी। बहुत गलत काम करा थी, तू नरका में नाई ठिकाना लागी, जाने लियो। जाने कि नहीं, काहे करत हू ऐसे सासू अम्मा, काहे करत हू? ए बझिनिया है, हमार सासू अम्मा तो असन कहियो ना। ई हक ना सिर्फ हमें नौकी पतोहिया कहे सासू अम्मा कहे के, जानियो। बाझिन आयु, अब बाझिन बनकर रहो। ज्यादा मूड़ी पे चढ़े के कोशिश ना करो, ठीक बात है? आज से ही हमार नौकी पतोहिया हमार पतुआ हुआ, ये हमें नाती दी, पाती दी, कुल चीज दे। तोहरे ऐसा नहीं, आज साल भर बीत गया, कौनो लड़का ना पाड़ी का? हाँ, नहीं का, वो गोरहरिया रंग चाटी का देख का? नहीं हमें चाटी, कैसे भैया हमारी ये नीक बाटी, हमार नौकी पतोहिया। 3 दिन में फेयर एंड लवली लगवाए के गोरहर कई देबे, हाँ। अब देखियो, 10 दिन नाई बीती, हमरे घर में खिलकारी बाजे लागी। हटो बलाई हम सुरखवा का है। अरे सुरखवा कहाँ रह गए रे, मर गए। आ ला थरिया आरतिया का है, तो नौकी भौजी आई गई, आ जल्दी। आ जल्दी अम्मा। हे गुठला, ना रुआ। चुप गुठला के दादा, हरदम गुठला गुठला। अरे नटुल्ली के साथ छूट गया और जैसे बढ़िया दुनिया में कौन खुशी हो सकत बाटे। ए सुरेखवा, ताक ना जल्दी जल्दी, आरतिया उतार, लाई चल दुनो मिलन का घरा में। अनन का कमरा हमरा सजाए दे फूल उल से बढ़िया से, अनन का आज सुहाग रात हुआ, सुहाग रात। अरे अम्मा, हम तोहरे कहे से पहले कुल कई के धई दिहन, तू टेंशन फिकर ना लिया। सिर्फ इनका सबका सूते बैठे के बाटे बस, और कोनो बात नहीं, कुछ सजा वजा है। पूरे अरे इतना जल्दी तो कुल कई धरे। ये तब का अम्मा, अब कुल जनते ही कुल रेडीमेड का जमाना हो गया है। कहूँ हाथ से गुथे के रहा, कुल सजाए डारेन, रेडीमेड लाइक के कुल फूल वूल से। ते परेशान ना होता है। अब बस एक ठो भतीजा का इंतजार बाटे। एक जनी तो दई नहीं पाई, दूसर की जनी से उम्मीद बाटे कि जल्दी से एक ठो भतीजा मिल जाए खिलावे का। कोहे कोहे बोले हम अग्गू अग्गू करी, कोहे कोहे बोले हम अग्गू अग्गू करी, बस यह ख्वाहिश रही का है। जल्दी से हो जाए हमरा एक ठो भतीजा, हमारे खुशी का झूम उठी और नाची गाई, धूम मचाई ओकरे बरही में। अरे बस बस सुरेखा, उ ज्यादा दिन दूर नहीं बाटे, जौन तू अपने गोदिया में लेके भतीजा खेलाइबू, उ दिन आवे वाला है, बस आवे वाला है। कहा हो भौजी? भौजी तो शर्माई गई। अरे अम्मा, कुल तो ठीक बाटे, ई झोरवा का लेके आए है रे बैगवा में? नम्हा भारी बैग लेके अपने मुड़ी फेंक के लेके आए है, का बाटे में है? अरे बहिनी, सीक्रेट चीज हुआ है, इनका दादा मायना में है, हमार रुपया दीन बाटे 20 लाख, वो धई के लेके आए हैं मुड़वा पे। इनका बिटिया तनी बा पट्ट रही ना, वही सब 20 लाख रुपया रकम दीनी, और ऊपर से अपन बिटियो दीनी। और हमें सबके जरूरतो रहा रुपयो के और बिटियो के, तो दोनों मिल गए। रंगे पट्ट से हुए कौन बात बाटे? के गोरहा रहा है तो काव, आई के चाँद तारा तोड़ दी हमरे घरा में। तो बाटी तनी सांवली, ध्यान परसों फेयर लवली शुरू करी था लगावे का, देखो 10-15 दिन में गोरी राई जाई, खूब उज्जर का होई जाई, उ टेंशन लेके बात नहीं बाटे। बस जल्दी से हमें ठुन नाती मिल जाए, 20 लाख तो मिल ही गए, अब नतिया मिल जाए, बस हमार बहार आ जाई। अरे वाह अम्मा, ताता एकदम मौका पे चौका मार ले है, बिटिया मिल गए, रुपयो मिल गए। चलो अच्छा है, हमरे बियाह के लिए कामे आई 20 लखवा। अरे तरिनिया भतार काटा, तोहरे बियाह कत्ती लेके आए हैं कि अपने बुढ़ौती कत्ती लेके आए हैं 20 लाख रुपया? तुहार एक चवन्नी नहीं देब, ले लियो 1-2 लाख। मना कही तो ही में के दिया, और नहीं मना कही तो नहीं देबा। देखब जस लड़का मिली, ना हम तो कही तो फंसाई लिया। हाँ, तू फंसाई लो मुर्गा कि पैसा दान दहेज ना लागा। काहे के जनते बाटी कि आगे पीछे नहीं बाटा है। भाई ये तो मेहरा निकली गए, वही गुठली पीछे बर्बाद बाटा है। तो तू अपन कौनो अच्छा मुर्गा देख के फंसाई लिया और वहीं से बियाह करा के तुमका भगाई अपने घर से। ओकरे बाद में हम राजी राजी 20 लाख लेके नाती लेके आए। अजा मत, एकदम दगली है दगली। लाओ जल्दी से आरती उतारी, हाँ ना काई। मुर्गा देखा फंसे तो फंसी, ना भाग जाब कहूँ अकेला। अरे बहिनी, अकेला तो भागे ना जाबे, जा अकेला ही भागे के रही तो ना, इससे अच्छा कि हमरे साथ ना बिताओ जिंदगी। हाँ, तू अकेला, हम अकेला है। अब यही बात कहिए छटबू कि चलिए अंदर आओ। हाँ बहिनी, चलो चलो दादा, 20 लखवा लेके आए हैं इतना दूर से, गोड़ो हमार पिराला। चलो दादा, तनी आराम करी। का सोचे रही तार भौजी लोग कि हमें उखाड़ दी हैं? अरे हमार कुछ ना बिगाड़ पाई है मैं। जा बता दियो कि हम छोटू का बियाह कर दिया है दूसरा। जा, जा कहिया अपने भौजी के लगे। भौजी के लगे कहे ना जाबे, हम जाइत बा घर द्वार छोड़ के। अब ये घर में हम एक पल नहीं रह सकी तो अपने सौतन के साथ है। ये नहीं गुठला, ऐसा ना कराओ। का ना कही, अब तोरे सब हमार मरा मुंह देखबू, हम जाइत बाटे।